रोज रोज मरिहैं त कैसा है? अरे कहाँ रे, कहाँ ई? ई कहाँ बेग ओग ई बन ठन के कहाँ निकल गई तै? हम जात है अपने नैहरे। नैहरे? हम तोहार मार गारी ना सह पाउब, हाँ। तू कमवे वैसे उल्टा सीधा करत ही तो हम काउ करी? अरे हम मशीन ओका खींचे कहे रहन चलावे का, तो तू ओका जाके रसरी बांध के घींचती हो। आज कई दिन से हमरे परा है कोयर, अब चली ओका हम भर भर के कुरई दी। कुरउब न त हमार गइया खाए का? एक जना कौनो खबर थोरो रहत है, एकरे सबके ताई उनका कौनो फिरके ना रहत है। ठीक है, जल्दी जल्दी भर के कुरई दी, यहाँ से खतम होए। ए भइया, हम तुहें उठाए उठाए धरित यहाँ रे, तू काहे भागत हस? ए भइया, हमसे ज्यादा नखरा ना झारा करो, ठीक है? हम जितना कहा करी, जितना करा करी, उतना हुआ करो। फालतू कूद कूद भागत हैं। ना मानबो का भइया? कितना समझाई तुहें हम? इतना हमें टाइम नहीं ना कि तू भागा करबो, भागा करबो, भागा करबो तो हम तुहें इकट्ठा करा करबै। शांत मारे बैठा रहो, बता देती हम। ना मानबो का भइया? सुधरि जाओ अब। इहा अपने मन के तू। हम भरित हन, तू कूद कूद बहिरे भागत हो। तोहार दिमाग खराब होइगा है, पगलाइगा है, अपने मन के होइगा है। हम भरित हन, कूद कूद भागत हैं। दिमाग ना खराब करो, बता देती हन हम। हम भरित हन, कूद कूद भागत हैं। ई केका बरबराती है? बहुत देर से हम सुनित हन, पता नहीं केका बरबराती है। देखी तो, का आवाज बर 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 लगाए हैं। आखिर ई कोयरवा भरती है तो काहे बरबराती है? अकेले बा, हियाँ केहू हइयो नहीं बा। यह देखो, यनका नई नई नौटंकी रहत है। ई हर कमवा उल्टा सीधा करत, एकदम अंधरसट्टी जस कहई, वैसे अंधरसट्टी नहीं है। बताई थिन के हम। का है भइया, हमका परेशान कइ देहे हा। हम तुहें कब से तसला में धरित हन, त तू कूद कूद भागत आओ, कूद कूद भागत आओ। इतना नहीं परेशान करे के चाही भइया। सूधे मार के बैठा रहो, भागो ना। का रे, त बर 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 लगाए हस? ये है कोयरऊ का। अब बताओ, हम कब से तसला में इनका धरित हन और ये कूद कूद भागत हैं, कूद कूद भागत हैं। कूद कूद भागत हैं? तब का, दिमाग चाट ले। अब तक हम इनका लइ गए हुए दो चार दाएं धाय आई हुए कहूँ। दिमाग तो तू चाट लेहे हो। हम का दिमाग चाट ले? अब आयो कला बतावे तू। एक तो करते हो नहीं, दूसरे हम करित तो फिर तोहरे लेखा हम सब गड़बड़ा करित है। अरे सब काम तुहार अंधरसट्टिन रहत है। तू ठहाका मन कहा तुहार मारी। ये का जान ले हो, तू मारा ना कर हमें, जब हुआ तब हमें मरबे करत है। और कौने बात से हमें अंधरसट्टी बनावत है हरदम तू? तू अंधरसट्टी है ये हो कि तसलवा मा कूद कूद न भागे और का हुए? तसलवा तो काहे कूद के भागे? तसलवा कैसे तू धरे हो? नीक नीक धरे यहाँ। तसलवा ई उल्ट के धरे हो कि हम कोयरा माए? इका सीधा गई के भरे होते तो होते ना। देखो सीधा करो एका, भरो, देखी कैसे कूद कूद भागत है। भरो, कहाँ कूद के भागत है? अरे तो कब्बा बताया है कि ये मेरे कोयर भरा जात है? अरे हमें कौन पता बा, तू अंधरसट्टी नहीं है एकदम से। हर काम तोहार अंधरसट्टी वाला रहत, कौनो काम तुमसे सही से होत नहीं। भर लियो, ले जाओ कुरो जल्दी जल्दी। हम कहीं का बर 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 लगाए हैं तनी देर से। एकदम हर काम तोहार सब अंधरसट्टी वाला रहत है। वहाँ तो तोहरे माई कहती ना, "अरे बिटिया, बहुत बड़ा गुण सहूर है, यही गुण सहूर है तोहरे कि तसला उल्ट के कोयर भरती हो।" जाओ बरबराना, तू हमार दिमाग चाट लिया भइया, फालतू में हमें मरवाए दिहा। तू सूधे मारे बैठ नाहीं पावत रहा, तुहें नीक नीक हम बैठावत रहे न तौ। यही पर लाग रहा कि हम दुइ चार झापड़ पाई जाई। अब नीक नीक सूधे सूधे बैठ गया तू, अब नहीं भागत हा। और एक नहीं बतायो नहीं पाया तू कि हम यस बैठबै, नहीं तो तुहें ऐसे बैठाए होइत, वैसे ना बैठाए होइत, तुहें भागे के जरूरत ना पड़त। अब हम जो चार झापड़ पाए गए तो तोहरा छाती जुड़ाए गए, अब नीक नीक बैठ गया। अरे हम कौनो काम से नहीं परेशान, लेकिन हम अपने अंधरसट्टी मेहरारू से परेशान होइ जाइत हन। इनका कौनो काम बताइ दियो तो सब काम इनके अंधरसट्टपन वाला रहत, सब काम उल्टा करत है, कौनो काम सीधा ना करे के कहो। हम जाने होए तो बियाह न करित हम, हमें नहीं पता रहा कि यही मेर इनके कंडीशन बाटे। रंडवा रहि रीत जीवन भर, लेकिन बियाह न करित इस मेहरारू से। अरे जवन कहा मावा कहा, सब ससुर का अंधरसट्टी वाला करत, सब उल्टे पुल्टा काम करत है। अब कोयर काटे के बा, अबे कही तब चन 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 करिहैं। अब मशीन घींचैया केहू नहीं बाटे कि मशीन खींच दिए और हम जौन है कोयर लगाई दी कटी जाए। अकेले कैसे कटबे करी? भइयो नहीं ना आज काम पर गा हैं। पगलाइ गहन मेहरारू से एकदम हम। परौं गए रहे ना अपने नैहरे, हमार अम्मा इतनी सुंदर साड़ी दिहिन बनारसी, हियाँ तो एको चिरकुट रोजी न होए। ऐसा कमाही में इनके आग ही लागे। अब कोयर काटे के बा, अबे कही तब चन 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 करिहैं। अब मशीन घींचैया केहू नहीं बाटे। चौपड़ तबे करब, पहले उनके सुन ली, परा है खटिया पे। पगलाइ गहन मेहरारू से एकदम हम। अगर नीक नीक कहे होत तो हम मशीनिया घींचित ना। मशीन खींचे का है, मशीन खींचे का है, जैसे लागत है हम अपन जीवन में कुछ किहेन न होई कब्बो। आ का करे के बा, हम जाते खींच दिया भाई, साड़ी वाड़ी बाद में धरब। ऐसे चार कंटा हरदम संझा सुबेरे मारा करत हैं, ना करबे तो और जरा बुतान रही हैं। मशीनी तो घींचे का है, घींच डारब। इतना नहीं हमार जांगर घटि गा है कि हम मशीनी न घींच पाउब। इतनी हमारे ताकत यह है वही, वही तो हम घींच न सकी थी। का करे लायक नहीं बाटे, खाली के मन नहीं भावत बस। काहे ना घिंचात है? आखिर वनहु तो घींचत है, हमसे नहीं काहे घिंचात है? इनका तो हम घींच के दम लियब, और घींच के ना एहरी बहरी कई देहन इनका हम उल्ट पुल्ट के, इनहु का अपने आप का जनिहैं। अरे माई रे माई, अम्मा, सब कुछ तू हमें सिखाई, लेकिन मशीनिया घींचे के नहीं सिखाई। अरे, कहत रही अम्मा, बिटिया मशीन घींचे जा, मशीन घींचे जा, आगे तुम्हें काम दे। और वह हम कहे होए तो आज हमें इतनी मेहनत ना परत, लेकिन बगैर हम घींच लेहे अम्मा, एका जान लिहो तोहार बिटिया बगैर मशीन घींच लेहे माने ना, चाहे जवन हो जाए। हमें लागत है जैसे कोइरऊ तसलऊ वही दुइ चार कंटा हमका देवाए रहे, वही पे तुहू लाग हो मशीनियऊ, तुहू दुइ चार कंटा देवबू हमका, ऐसे लागत है। कही तिहन चली आओ। बिना घींचे तो तुहका हम रहब ना, एका जान लियो। रुको, साड़ी कोंची त बताई, बिना हम तुहें घींचे मानब न, चाहे जौन हुए ना, तुहें उल्ट पुल्ट के रख देहन त कहियो। अब त घींचाबो। चली आओ कही कि हाँ। अरे राम रे, हाथ कट जाता है। ई का करत हइस रे? अरे, कहत रहे हो वहीं के खटिया बैठी रहे ने, तो तू कहत रहे हो कि मशीनिया घींचे के बा, तो हम कहा भाई दो चार कंटा मारे रहे जाए, हम खींच दी पहलवे। तो एक ना कहन चले खींच दी, खींचत रहे, इनका घींचत है। मशीनिया घींचत रही हो? हाँ। ये मशीनिया तुम उखाड़ डरबे हो? कहाँ मशीनिया उखाड़ी थी हन? रसरिया में बझा के काउ घींचत हो तू हिरिया? अरे, उखरी न जाए। अरे तू खटिया बैठ के बरबरात रहा कि एक जनी कब्बे कहा मशीनिया घींचे का, तो बरबराई है। तो यही लिए हम सोचन कि जाई पहले घींच दी इनके, कहा से पहले का करे मार खाई, लेकिन तू माने नहीं थे। हाँ? जाने चलते तू, अरे जाना था मेहरारू जन होई, पता नहीं कहे ई घिंचात नहीं ना। अब तो हूँ, इनका जोरवा लगाए देबा ना, तो का अपने मन का यहाँ कैसे नहीं है? आओ, पकड़ो। अरे, यहाँ का घींचे कहन, यहाँ का चलावे कि यहाँ का सब कोयरवा कटे, यहाँ का घींचे कहन, उका नहीं घींचे कहन। उका नहीं घींचे कहन, इका घींचबू या चलाबू तब कोयर कटे। उका उखाड़े के नहीं कहन, आय आय करत ही। हर काम तोहार अंधर सट्टी वाला, हर काम, सब काम उल्टा पुल्टा करे कहि दियो। अरे तो हमें का पता, हमरे खिया एका कहा जात रहा हमरे नैहरवा मा कि कोयर काटे का है, और तू कहा कि मशीनिया घींचे के रहा, तो हम कहा कि चली घींच दी। सबके हियाँ अलग अलग मेर कहा जात है। हमें सब एका घींचे कही थे एका। तोरे हियाँ एका घींचे तू नहीं तो सीख के आई हो। सुनो, अपने खिया के रीत तुहें कुछ बतावे के रहा ना कि हमरे खिया ई चीज ऐस कहा जात, ई चीज ऐस कहा जात है। हमरे खिया कहा जात चली कोयर काट ली, कोयर काटे का है, और तू कहे मशीन खींचे का है, घींचे का है, तो हम कहा जाए घींच दी। हाँ, तुम्हें 5 साल होइ गया, अबहीं तुम्हें नहीं समझ में आवा कि हाँ, इका घींचे के हमरे यहाँ कहा जात है कि एका पकड़ के यहाँ का घींचे कहा जात है। चलो भाई, हर काम उल्टा पुल्टा रहत है इनके, सब काम उल्टा पुल्टा रहत है अंधर सट्टी वाला। इतना दिन होइ गया है इनका, कौनो काम सही से ना करे कहा। अबे मशीनी न उखाड़ डरती ना आओ होई तो हम। का जनी कहाँ बैठी रही ने बकलू अलग एकदम से। हर काम जवने काम कहि दियो, बस तो सहूर ना है ना। अब बस जौन हुए, जौने काम रहे, सब अंधर सट्टी वाला काम करी हैं ये। फूंक दी है मशीन वशीन। अब हम तैयार होइ गए, अब हम चली जाब अपने नैहरे। रोज रोज के मारी गारी ना सब हम, हाँ। कि 24 घंटा मार खाए, जौने वारी जइहें, ओहे वारी से मरिहें, एको कार हमरे उनके मने नहीं भावत, चाहे जेतना कहि दी। अब जाते ही अपने नैहरे, वहीं सुकून से रहब। अब नाइयो जइहें तो न हम आउब। ये का जान लेइहें, हाँ। चली जाब हम, एको मिनट न रुकब हियाँ। जौन पहिरे वही पहिर निकर जाब, मैं तैयार हुए लागब तो देखिए तो कहिहें कि रोक लिहें, जाए न दिहें हमें। हाँ। रोज रोज मरिहे तो कैसा है? अरे कहाँ रे, कहाँ ई? ई कहाँ बेग ओग ई बन ठन के कहाँ निकर गई तै? हम जात है अपने नैहरे। नैहरे? हम तोहार मार गारी ना सह पाब, हाँ। अरे अबहीं तो तू परसों नैहरे से आई है, आज फिर तू नैहरे सिधार दिहू। हाँ, परसों गए रहे, हमार अम्मा एक साड़ी दीहिन हमें। अरे तो का भवा, कहि दे रहा 8-10 साड़ी दे देती। हम नैहरे जाब। अरे तू काहे नैहरे जाती हो? अबहीं परवा तो आई है, फिर आज तू नैहरे सिधार दी। नहीं, हटो, हटो, हम नैहरे जाब। अरे सुनबी तो हमार बतिया, तू काहे नैहरे जाती हो? तू संझा सबेरे मारत है और एको काम हमार तोहरे समझे नहीं आवत। तो मार गारी ना सह पाउब, हमें जाए दे। हाँ, हाँ। अरे सुन हमार बतिया, सुन तो। तू कमवे वैसे उल्टा सीधा करत ही तो हम का करी? अरे हम मशीन ओका खींचे कहे रहन चलावे का, तो तू ओका जाके रसरी बांध के घींचती हौ। तुहैं नीक नीक काम करे कहि दे, तू से कही नहीं सपरते। अब बताओ, ओका मशीन चलावे रहा कोयर काटे का, तो तू ओका रसरी बांध के घींचत हो। तुहार हर काम उल्टा पुल्टा तो रहत है। तो हमें नैहरा में काटे कहा जात है और तू कहत है कि खींचे के बाद, तो हम गए घींचे लागेन। अरे भगवान, ठीक है, तब दुइ लपोटा तुहैं मार देन, वही का तुम नैहरे भाग लेती हो। हाँ, हम नैहरे जाब, हमका जाए दिया, हटा। अरे रुक जा, रुक जा, गुस्सावा नहीं जात तो प्यार से रहा जात है। हम जाब, नैहरे जाब। अरे ई बैग वैग धरो, तू नैहरे ना जाओ, हमार बात सुनो। नहीं, हम जाब। ई तू बजरंग बली अस बनी हो, ई काव तू पोते हो मुँहा भरे में, हमरे नहीं समझ में आवत है। का पोते हन? लिपस्टिक लगाए हन और का पोते हन? अरे तो ई हियाँ से लइके हियाँ तक का तू लिपस्टिक लगाए हो? तो ये तने में लगा रहे ना, इतना छूछ लागत रहा तो एहू भर लेहन। ओहो, तोहार सब काम अंधरसट्टिन रहत है। अरे मनई होंठे पे लिपस्टिक लगावत है। अरे ई सून सून लागत रहा है तो यहू पर लगाए लेहन है। अच्छा चलो, चलो, जाओ ना, अब रह दियो, अब ना मारो। नहीं, हम जाब, हटो। अरे आओ बैठो, गुस्साओ ना, बैठो, बैठो। गुस्सावा नहीं जाता है, और ओत्ते बैठो, और ओत्ते बैठो। तनिकी बताओ, किंचो तू तू मैं मैं भई ना कि तू इतने में तू नैहरे सिधार देहू। आ ये तू का करे, ई कैसे आए? तो बड़ा गजब होइ गया। अरे डॉक्टर साहब, अरे बड़ा इमरजेंसी काम आइगा। अरे हमरे मेहरारू तो सींग जामी आई, यही कटावे का है। अबहीं हम सुबेरे देखे ने, यक्कौ इंची सींग ना जामी रही। आ ई बताओ, तनकी भरे में के बताओ, एक हाथ के सींग होइ गई। आ ई चार दिन रहि जाए तो हमें लागत ये एक आध लाठी होइ जाए। जौन एक आध कंटा मारी थे, ये हमें सींगे लाए मारे तो हम मरि जाबे। तो का जानी कब सींग जामे आई एकरे। देखा तो यत्ते की यत्ते तो ये है करे। डॉक्टर साहब जल्दी आओ तो, एकर सींग काटे का है, हमरे मेहरारू सींग जामे आई है। और कब सिंगिया जामी रे, ई हम ध्यान न दिहन। ई एतनी बड़ी है, ई एतनी बड़ी, कब तोहरे सींग जामी आई रे? सिंगिया के बार आए। ई कौन बार तू झारे हो, बांधे हो भगवान? कौन बार आटे? हम जानी सिंगिया जामी है तोहरे। ऐसे स्कूलवा बांध के पहले जात रहेन, वही हमरे दिमाग में आइ गवा, हम कहा नैहरवा जात ही, अब स्कूल तो जाए के ना मिलता, नैहरवा जात ही तो वैसे बांध ली। ओहो, तोहार हर काम अंधरसट्टी वाला रहत। या काम करो, बैग वैग ले जाओ घरो घरे, ठीक है? अब नैहरे वैहरे ना जाओ, अब मारब वारब ना हम। जा घर अब, जाओ। अरे हम नैहरे जाब कि मुँह ना फुलाओ, कुछ कहा सुना माना जात है। तुम्हें नीक नीक काम बताई थे, तू हर काम उल्टा पुल्टा करत हो। का उल्टा कह दिया ना है? तू जब हुआ तो तब मारे लोगों तो। अच्छा, ना रो, ना रो, ना रो, ना रो। अरे ना रो, कही तो हम, कही तो ना रो। चुप रहो, चुप रहो, चुप रहो, चुप रहो, चुप रहो। तोहार हर काम उल्टा सीधा रहत है। तसला ओका सीधा कह के कोयर भरे के चाही तो ओका उल्ट के भरबू। मशीन कहे ओका चलाए के खींचे के तो तू गई ओका रसरी लगाए घींचती हो। कौनो काम दिमाग से करा जात है, दिमाग लगावा जा, सब दिमाग से काम होत है। दिमाग से? तो सब काम दिमाग से होत है। चल, अब कुछ तू कहबा तो हम दिमाग से करब। हाँ, जाओ, बैग वैग धरो, जाओ, गुस्सावा नहीं जाते। नमकीन भरे नैहरे भागती रही। जा प्रभु, का बताई, एक लपोटा, दुई लपोटा मार दें के नैहरे सिधार दें। इनके हर काम अंधरसट्टी वाला रहत है। बताओ, कोयर भरत रही तसला में तो ओका उल्ट के भरत रही। मशीन खींचे के हम तो बात करत हैं, काटे का, चलावे के ताईं, केहू चलाए दिया था तो हम कोयर काट लेते हैं, ओका गई रसरी लाए घींचती हैं। इनका जौने काम कहो तौने सब उल्टा करिहैं। गिलास में पानी मांगो तो ओका उल्ट के भरिहैं पानी। जा भगवान, कहाँ अंधरसट्टी मेहरारू तू हमें लिखि दिहे रह्यो। जात रही नैहरे, ई तो ना आवो हो समय से, तो चली गए होती।